अरे ललका बहिनी, अइसन खीरा दादा तो खेतवा में फरत बा, ई तो देवलिया पे लटका बा। ई कवन खीरा हुए बहिनी? अइसन खीरा तो हम देखले नाई रहन। अरे मैया हो मैया, अरे बप्पा हो बप्पा, अइसन खीरा हम नाई देखे रहन। अरे बहिनी, तू देखे रही ललका बहिनी कि नाई? हम तो अइसन नाई देखे, यतना गदरान गदरान दादा, यतना बढ़िया बढ़िया सुन्नर सुन्नर, ई तो गर्मी में खाई ले तो बड़ा मजा आई। अब बहिनी देख के हमार तो जियरा रहाइस नाई है, यह मना कहत है लाओ दुई चार ठो तूरी ली और लइके चल चली घरे, और यह गर्मी में खीरा काट के खावा जाए, गर्मी एकदम दुरुस्त रही, गर्मी तनिको लागी ना, एकदम पेट वेट ठंडा रही बहिनी। ठीक कहत ही या दखिनहा, हमहू ना अइसन खीरा देखे रहन दादा, अब बहुत फरा बाय। और लाओ दुई चार ठो तूरी के लइके चला जाए, घरहू लड़के बच्चे खाई लीहैं, और अपनहू खावा जाए, पेट वेट ठंड रही गर्मी में। बड़ा बढ़िया। अरे देख के तो हमरहू मुँह में पानी आ जाए, एकदम लालिच लागे, मुँह में लार टपकत बा। यह मना कहत है कब तूरी ली, कब तूरी ली, रहाइस नाई बा बहिनी, अब जल्दी तूरव। अरे रुकाओ ललका जिज्जी, अरे ऐसे थोड़ो ना तूरी लियाबै। अरे पता तो करे जो केकर खेत हो, केकर नाई हुए। अब कुछ पता कइ लियाई तब तूरी, नाई तो पता लागे कौनो आइ जाए तब एक ठो दू ठो खीरा कत्ती मारे इज्जत पानी कुल उतार देई। हाँ, मारी एक्को करम छोड़ी नाई, जानी लियो। कहो दखिनहा, बड़की जिज्जी से पूछी का केकर हुआ खीरवा, वन्हे पता हुई कि केकर हुए। वन्हे 100% मालूम होई केकर हुए। रुक जा, वन्हे फोन लगाए पूछित हई केकर हुए ई खीरवा के खेतवा। अरे रुकी जाओ बहिनी, रुकी जाओ दादा, वका शैतनवा के का करे के नाव ले लिहू मटकी भैंसिया के दादा। अरे उ तो जान पाई तब अब्बे मारी कुल उच्छिने कइ डारी। वकर नाव न लियो, ओकर नाव लिया पाप बाए। अरे आई तो अपना तो तूर के लइके जाबे करी और हमरन के बझाई देई कि यनही लोग आए रही हमें लियाए के, और चार गारी और चार बात ऊपर से मिली कि खीरा कांकर चोरावे यनही लोग आए रही, और उ तो साफे साफ बची जाली मटकी गजाननवा। भतार काटी, ओकर नाव न लियो बहिनी, तू चुप रहो, हम पता लगाइत बाटी कलुआ से, कलुआ बताई। हेलो, हाँ कल्लू, अरे बाबू पूछत रहन तुहसे कि है अपने घरा के पिछवा जवन बाए, उ खीरा बुआवा है, उ केकर हुए? का? नाही, झूठ ना बोलो, ओकर नाही हुए भतार काटी। वही खुए। अरे बाप, तब तो आज इन्हें बचे नाई देब। रखो तू, अच्छा रखो, ठीक बा। का भा दखिनहा बहिनी, कलुआ काव कहिस, कुछ बताइस केकर हुए? अरे बहिनी, ललका जिज्जी, अरे पता चल गे केकर हुए, आज तो यक्को खीरा बचे नाई देब हम, कुल तूरी के लइके चल दियबै। आज अब तो आई ऊँट पहाड़ के नीचे, ये बहुत सबके चरावत रही, आज यनके यक्को खीरा बची नाई। अरे केकर हुए दखिनहा, तू बतावत नाई हू, गोल मटोल कइके बतुआ लियो कानी का, हमरे समझ में नाई आवत। अरे केकर हुए, नाई छोड़बू, यक्को बचे नाई पाई। अरे हमहू बताई दियो केकर हुए, हमहू जान लियई। अरे नाई जनतिउ ललका जिज्जी, अरे ई मोटकी का हुए, मोटकिए लगाए बाय, लेकिन आज यक्को छोड़ब नाई खीरा हम, वनके कुल खीरा खतमे कई दियबै। आज हमार मूड खराब बा और हमार खीरा खाए के मनो बा, देख के लालिच लाग गए, मुँह में पानी आई गए, आज छोड़ब नाई। अरे बहुत सबका कोहड़ा, नेबुआ और टमाटर और लौकी चरावत रही, आज इनका यक्को खीरा बचे नाई दिया बहिनी। अब हमरे ये मूड़े में सवार होई गए बा, आज खीरा हम बचे नाई, जब लइके जाब खाबे और आराम से घरे लड़िकन बच्चन के खियाई। काव कहू बहिनी, ई मोटकी जिज्जी के हुए, लेकिन कहियो जिज्जी बताई नाई कि हम खीरा बोए हई। अरे हमहू के नाई बताई बहिनी, लेकिन बहुत चुप्पी हई वह। हाँ, बतौती नाई। हमरन के घरे हुआ था, देखत हो बहिनी, आवत ही कोहड़ा दे दियो, लौकी दे दियो, टमाटर दे दियो, प्याज दे दियो, आलू दे दियो, नाई रही त मांग मांग लइके जइहें। यहू नाई सोचिहें कि दू ठो सहेली हियन के, अच्छा लाओ खीरा कांकर बोए बाटी तो लइ जाए के एक ठो दे दी, कम से कम उन्नहुन आपन खाए पी लिए, उन्नहुन के देह जांगर बना रहे। मने बताओ, हमरन के घरे आए आए कुल लइके चली जात ही, अब आपन चुप्पे चुप्पे खाए खाए खतम कइ देत ही, हमरन के काने तर खबरे नाई जात बा। ई कवन मेर सहेली हुए? ई सहेली हुए कि दुश्मन हुए? भागो, ऐसन सहेली के मिले मोटका जिज्जी तब बताई वन्हे हम। अब पता चला तुहे ललका जिज्जी, अबहीं तक नाई पता रहा। अरे उ बहुत चुप्पी बा मोटकी भैंसिया, गदहिया, हथिया, हथिनन्नवा। तू नाई जनती वका, हम ओका अच्छी तरीके से जानी थई। अरे हमरन के लगे रही तो उ मटियो उठा के लइके चली जाई। अब अपने घरे जहरवो नाई अपने घर के को दिया, एक बूंद कि तू जहर खाए के मरी जाओ। ऐसन ही उ कंजूस कंटैनिया। तू का काव जाने हियो? संहरिया हम ओकरे ज्यादा रहित है, हम जानित है ना, बहुत चुप्पी बाय। अरे कुल घर ही तरे तर काटी डारत ही, मुसवन की नाई एकदम चारी डारेली। अंदरे अंदर काव बाय और काव नाई है, केहू पता ही नाई चली बहिनी, जानी लेव, यतनी चुप्पी बाय उ। अब छोड़ो, टाइम न गवाओ ज्यादा, और लाओ तूरो जल्दी दू दू चार चार ठू, और लइके 9 2 11 हो, नाई कहूँ मटकी आई गए, तब मारी इज्जत पानी कुल कचड़ा कइ दिए, जानी लियो। मारी यही बहुत गिराए गिराए मारी हथवा गोड़वा कुल तूर दिए, जानी लियो। और यक ऐसन ऐसन तो करे गारी आवत बा गरियाई कि जान लियो उ धरती में न समाए। बहिनी, जल्दी जल्दी तूरो लाओ और लइके चलो भाग के। हाँ ललका जिज्जी, ठीक कहत हियो, चलो हम चलित है तूरित है और लइके भागो जल्दी यहाँ से। देखो ललका जिज्जी, हम चार ठू तूरेन, चार ठू और तूर लीत बाटी, चार ठू तू है लियो पकड़ो, और हमहू तूरी ली, तब लइके चला जाए जल्दी से। अब देखा करो, आवत तो नाई बा मटकी, नाई जान पाई, तब यक्को करम बाकी नाई लगाई, पानी पी पी गरियाई भतार काटी। बहुत दुष्टी बा, तनिको यक्को रहम नाई करी, तनिको बाकी के कि सहेली हुए कि का हुए, यक्को करम छोड़ी नाई दादा। अरे तूरो तू, चलो चलो तूर लियो, होई गए चार ठू तोहार होई गए, चार ठू हमार होई गए। अब लइके निकरो यहाँ से जल्दी, नाई कहूँ आई जाई तब मारी इज्जत पानी कुल बिगाड़ जाई, जानियो। और तूर लिहे हियो, अब ताको ना, निकरो 9 2 11 हो जल्दी। नाई भतार काटी, कहूँ सूंघत सूंघत तू हथिया आई जाई, तब मारी उदही डारी हमरे इनके, जान ले, यक्को करम छोड़ी नाई। हे, हे, भतार काटो लोग, हे, रुकाओ, आई गन, रुकाओ, किए हुए, किए हुए, रुकी जाओ, हे, अब दोनों जनी रुकी जाओ, पता चली गए किए हुए, रुकी रहे हो, तनिको हिलियो ना यार, तोहरे लोग के हम करनी भरनी कुल बनाई दिया भाई, बहुत तोहरे लोग के चोरी का है आदत, आज तोहरे लोग का चोरी हम कुल उतारी दिया भाई, रुकी जाओ, जाओ ना, भागियो ना, रुकी जाओ, औते है बस पहुँच गए, रुकी जाओ, तनिको हिलियो ना, बस आज तो तोहरे लोग पकड़ाई गई हूँ। अरे मोर मैया हो, ई भतार काटी मटकी के नाव लियते कान कहाँ से प्रकट होई जाली, आ जान परत है ई ज्योतिषी होई गई ही। जैसे कुछ आओ, एकर नाव भर लई लियो, तो ई प्रकट होई जाई, मटकी भैंसिया गजानन नवा। अब तो कहूँ मुँह देखावे लायक नाई रही जाब, कहाँ लुकाई, कहूँ तो जगहियो नाई देखात बा। अब मारी यक्को करम छोड़ी नाई, जवन बचे कुछ इज्जत बा, मारी उछाल डारी, एक हाथ काकर नौ हाथ बिया करी, ई भतार काटी। अरे दखिनहा, ई कहाँ से आई गए? अब तो बचबू नाई बहिनी, कौनो उपाय लगावे के परी, तबे बचा जाई, नाई तो मारी हथिनन्नवा कहूँ मारी से एक्को फैट तब बची बची कुछ नाई, आँख वाँख कुल फोड़ दियई, मुँह कुल फोड़ फाड़ दी, हाथ गोड़ तूर दियई, और एक करम नाई छोड़ी। अरे पानी पी पी गरियाई, मंगिया के बरवा बीन डारी भतार काटी, छोड़ी नाई बहिनी। ई तो काम ठीक नाई करियो है ललका दखिनहा, बहुत जियरा हमार जरि गए बाय, कचवाए डारे ही तोहरे लोग हम्मे, मारे ही जीव जरि गए बाय एकदम, बहुत अति कई दिहे ही। आज तोहरे लोग का हम छोड़ब नाई भतार काटो लोग, मारे ही उपद्रव नाध डारे ही, जहाँ देखो तहाँ कहियो ई चरावत कहियो ऊ चरावत। आज हमरे खीरक पीछे पड़ गई हूँ भतार काटो लोग, आज तोहरे लोग का हम यक्को करम बाकी नाई लगाई, कुल उतार देब तोहार करनिया भरनिया तोहरे लोग का हम। बहुत तोहरे लोग का चोरी करे का आदत पड़ गए बाय। मारे हु दादा हो, भोज के बहाए दिहे हु तोहरे लोग का रखाई दिन भर कि आपन घर दुआर देखी। कचाई गए हैं हम तोहरे लोग से। तोहरे लोग एकदम पक्की सहेली हमार हो, और तौने पीठी में छुरा घोंपै लियो। दादा हो दादा, हम यस नाई जानत रहन तोहरे लोग ऐसन बाटियो। लेकिन बड़की जिज्जी, इतना गुस्साओ ना, चार ठो खिरवे तो लिहे बाटी तोहार, और हमरेन के घरा से लौकी, कोहड़ा, पियाज, आलू कुल मांग मांग लेके जा लियो। अब दुई ठो चार ठो अगर खीरा तोहार खाए लिहन, तो ये पे गुस्सात काव बाटी, तूर लिहन लेके जाई थई। अब तू खीरा बोए रहे तो कहियो बतायो नाई कि खीरा बोए बाटी, और दुई चार ठो हमरहुन के दे दिहे होई। ई मेर के तू हयू, कहलू तू हमार पक्की सहेली हो, और तू हमरहिन से छिपावेलू कुल बात। मने तोहरे ही लोग कत्ती हम लगाए धरे बाटी का? तोहरे लोग के कुल खिया दी तो हमरे लड़के बच्चे का करिहैं? मने तोहरे लोग के खाए के बा तो बाजारी से मंगाए खाई लियो, हमरे खेते में से चोरी करके लेके जाबू? और तने कहती हूँ, हई दे कहिया हमें देहरी आलू और गोभी और टमाटर और मुरई मरचा, आई हूँ हमें समझावे। ज्यादा नाटक हमसे ना करो, भतार काटो लोग, और धई दो खीरवा इज्जत से, नहीं अब तोहरे लोग का हम लतियाए डारब ही, अब हम आज पाथी डारब तोहरे लोग का हम। सुनो बड़की जिज्जी, खीरा उरा तो अब नाई धई जाई, तूर लिहे तो लइके जा, तुहे जवन करे को करो, और ज्यादा टें टें ना करो ना, अब दोनों जनी पकड़ के ही खुमोची देब तुहे, अब मुँह तोहरे पाथी देब। हाँ, अबहीं परसैया हमरे यहाँ आ रही, कोहड़वा मांग के लइके गए रही, तो दई दिहे रहन, अब आज दुई ठो खीरा तूर लिहे ना, तो ओकरे कत्ती गारी गरियावत हियो। ज्यादा गरियाओ रियाओ ना, जानियो, नहीं मुँह तूरी देब तोहार हम। हई देखो भतार काटो लोग के, रुको तोहरे लोग ऐसा नाई मनबू, तोहरे लोग के पथही परी, मार के थूर दिए तोहरे लोग के आज, तब तोहरे लोग मनबू। तोहरे लोग के आदत होइ गया है बहुत खराब। अब बोल रे भतार काटी, अब बोल, का बोलत रहे रे? तै कहड़ा दिहे रहे हम्मे, कहड़ा दिहे रहे भतार काट, त ओकरे बदले में हम तुहें मुरई जौन दिहे रहन, अतना कुल मुरई हमार लइके गए खाइ लिहु भतार काट, अब तौने हम्मे हिंदी समझावत हो तू, हैं? कि हई दिहे रहन, हऊ दिहे रहन, अब काव नाई कह पाइब तोहार हम, लइके जाओ खीरवा, अब तोहरे लोग के हम बताइत हई। तौने कहा थी कुछ बिगाड़ बना नाई पेबू, और तोहरे लोग का बना बिगाड़ लेबू हमार, भतार काटो। आज के बाद खेत में देखाए परी तब जबनिया राखी लगा खींच ले तोहरे लोग के हम, बहुत तोहरे लोग के जबान तेज चलत बा। मने बताओ, हमरे खीरा कांकर चोरावे आवत ही, आ ऊपर से हमहीं के मारे पीटे धमकी देत ही, भतार काटो लोग। अरे मोर बड़की जीजी, छोड़ दियो दादा। अरे हम्मे तो दखिनाहा लिया के लइके आ रही, हम्मे का मालूम रहा तोहरे ही हुए, हम नाई जानत रहन। दखिनाहा बहिनी कहीं कि चलो वहीं खीरा फरा बा, चलो तूरी लाई। अरे बड़की जीजी छोड़ दियो, अरे मार डरबू का दादा, छोड़ दियो अब, अब नाई चोरी करब दादा, अब छोड़ दियो हम्मे, छोड़ दियो हमार बड़की जीजी, छोड़ दियो। हाँ मोर बड़की जीजी, छोड़ दियो, हम नाई आई तोहरे खेते में दादा खीरा कांकर। अरे हम्मे का मालूम रहा कि तू इतना हमरे ऊपर बिगड़ जाबू चार ठो खीरा करती दादा, यस जाने हुई तो हम खीरा तोहार नाई तूरे आई थी। मोर बड़की जीजी, छोड़ दियो मोर बड़की जीजी, अपने करनी हम पाई गए दादा, अब नाई हम तोहरे खेतवा में दादा देखाई परबे। अरे मोर बड़की जीजी, छोड़ दियो दादा। ओहो, मार डारिस। अरे भैया, केउ बचाई लो दादा। अरे बाबू भैया लोग, तोहरे ही लोग बचाई लो दादा, नाई मार डारी आज।